भैया दिलवा में जखाम दिहे, नाम धइले बिया खुशी उहे गाम दिहे। अरे बेटी, लकड़ी साला इतना भी नहीं पड़त, बाऊ खातिर खाना बनावे के। राजा कइला बियाह तू मोटा जइबा, खइबा मेहरी के हाथ का मोटा जइबा। ए साला सूखी पकड़ी है, का बताई? बाऊ कहे बियाह करवाए, बाऊ बियाह नहीं करवावत हैं। करवाए जब मेहरी खाते, हमरे पतोह खाते, खाना खाते ना। लेकिन बाऊ करवाइहीं न बियाह हमार। जब तक न करिहीं, तब तक बनवाई बाऊ। और लकड़ी बिन बिन ले आई बस। बाऊ क्या कह दी है बियाह। ए सारे लील गा कुल चर लइ गए हैं का हो? ई तो बहुत नुकसान कइ दिहे हैं। देखी आज इनके कब आवत हैं। हाँ? तसैये कम जहाँ बहुत ज्यादा बोए रहे। हाँ? ओ हे काका। हाँ भैया। काका, लड़को जौन कह रहा देखावे के। हाँ भैया। चल तो दिखा देते। चल। चला। बा घर ही ने? हाँ, हाँ, घर ही बा। चला। चल देखा जा। आओ, आओ, आओ। ज्यादा दूर तो ना घर है? ना, ज्यादा दूर ना भैया। ओ काका। हाँ भैया। लड़को ठीक ठाक बा? लड़को भैया एकदम ठीक ठाक बाटे। कमात धमात है? हाँ, कमात धमात बा, एकदम बढ़िया। ओ, नशा पाती नहीं, नशा में एकदम कौनो चीज नहीं भैया, नशा से नहीं, लड़के बहुत ठीक बाटे। तो कहाँ घर है? बस भैया, थोड़ी दूरी आगे है बस। कैसे लड़के के? ठीक है भैया। चला, का कक्का? हाँ। अरे लड़कियों के घर चले के रहा। हाँ, वहीं बैठे हैं बागी के पेड़वा के, चल। रस्तवा कौन की बाटे? रस्तवा ऐसे चला जा, वहीं बाटे। अच्छा, अच्छा, ठीक बा। ठीक बा। ठीक, ठीक, ठीक बा। ठीक बाटे, ठीक बा। ठीक भाई। ए, बैठे हैं का? और काका? अरे ठीक बा, ठीक बा। अरे लड़कियों। जयराम, जयराम। लड़कियों। भैया, लड़कियों हमार है, खेतों में का बाटे भैया। अच्छा, अच्छा, ठीक बाटे। देखा देता, ठीक रहा काका। अच्छा, ऐसे देखे हैं? हाँ, ऐसे अरे देखे भैया, आई है ना। भैया, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। लड़कियों बलवाए दे भैया कि देखी नहीं, चले। चले वहीं देखा वहीं चले, चले, वहीं देख ले भैया। वहीं देखा देन काका, सही रहा। अच्छा, रुका रहा, देखिए, हमारे को छोटका लड़कियों। साहिल, ए साहिल, हाँ। हुआ रहे रखी, थोड़ा देख लेके। चलते हैं, वहीं लड़कियों को देख ले। बजिन पिया, मिठाई सिठाई बान आई। चला। कहो यार, अबे यही लड़कियों मिले रहा ना रास्ते में। हाँ, यही तो मिले रहा है यार भैया। बताया ना, अब उन्हें भाई निकल गए भाई। ई लड़के सही बात है, अब ओका देखी। हाँ, हाँ, सही, ओका देखा जाए। का भाई, का बतिया था? चली लड़कियों देखे भैया। हाँ, चला, चला, काका, चला, चला। ए भैया, जा, जा, अंकल, अंकल, कहाँ बात जाती भैया? ज्यादा देखा था। भाई, इनका कहाँ बात जी देखिए उधर? चला, तोहार लड़की देखे वाले आए हैं। का भाई? तोहार लड़की देखे वाले आए हैं। लड़की भाग गई? नहीं, भाग नहीं। चला, लड़की देखे वाले आए हैं। अच्छा, लड़की तेल ले जाता है? नहीं। फिर? तोहार लड़की देखे, तोहार शादी होए। अच्छा, मतलब शादी होए? हाँ। अच्छा, केका खातिर? तोहार। हमार? हाँ। चला ठीक, कहाँ है बाबू? बाबू आवत हैं। चली? हाँ। चला आओ, चल जाए। हाँ, चली। रुका रहा, लकड़िए ले चली भैया। अरे लकड़िए, चला, लाई, चला, चला। अरे चलते हैं। चला। बस ठीक ठाक बा, ठीक बताया है ना? हाँ, बताए काका, हाँ, एकदम पूरा बताए ना। हाँ, लड़कियों माँ ठीक हो, पढ़े लिखे कम बा भैया, लेकिन काम घरे बहुत निक करत लड़कियों एकदम। ठीक काका, ठीक बा, ठीक बा। जान ला घरे खाना बना लेत ह, रोटियो पोए लेत ह, कुल काम करत ह उ। हाँ। अब घरे मेहरारू ना हन तो करहिन पड़े। ई नाते भैया हम कक्का से कह रहे हैं, हमके कोनो अगर लड़की उड़की होए नजर में बताया। हमरे लड़की में कोनो कमी ना है। ठीक भैया, ठीक बस भैया। चला लड़कियों दिखा दे अपन। ठीक बा, का चल। लड़की यहीं रख दे। अच्छा, ठीक। नहीं तो मैं बेइज्जती हो जाए। अच्छा। देखे हम भाग जाइए बहन, साफ कर लेने से। अच्छा। चला, चला। चला। भैया लड़कियों ये है जो पूछे कोई भैया पूछ पछाड़ ले, ठीक बा ना? बात दीजिए कहा लड़कियों हमारे सुबह वो सुबह। नहीं काका, सही कहा था, ठीक कहा था, सही। को भैया ये आवा। बोलो भाई। भैया, लड़कियों से पूछ लो जो पूछे क होए। ठीक बा। भैया, ये आवा। बोलो। कहाँ पे, कई तक पढ़े हो? भैया, गुटखा नाहीं खाई थे। अरे, पढ़े पूछत है भैया, कई तक पढ़े हैं? कई तक पढ़े हैं? हाँ। पूछत हैं, कई तक पढ़े हैं, कई तक पढ़े हैं, पूछत हैं। अच्छा, हाई स्कूल पास है? हाई स्कूल पास है भैया। अच्छा भैया। बढ़िया नंबर से पास रहा ना? पास का? बढ़िया नंबर से पास रहा। कितना नंबर पाए रहा? भैया, हम बस कंडक्टरी नाहीं करे थे। अरे यार, भैया बहिर है का लड़को? एकदम यार। नाहीं भैया, असल बचपन थोड़ा लड़को गिर गया रहा जाना, तो थोड़ा है हल्का करना दिक्कत आ गई, बट और सुनत बहुत बढ़िया भैया। ठीक है काका। ठीक बा? हाँ यार, बोलत कुछ है, सुनत कुछ है। सही है यार भैया, लड़कियों कुछ अच्छा भैया, लड़कियों पसंद बा तोहें? लड़कियों पसंद बाटे। हाँ भैया। अच्छा, जैसे मान ला अगुवत बताएन कि ना, नशा पाती ना करते। हाँ भैया, लड़के मान नशा ना करे भैया। कमात उमात है ना? हाँ भैया, देखा लकड़ी उकड़ी काट भई लिया, पूरा घर दुआर यही जान हमारे बा, काम करत है। काका, आवा रच के समझ ले हमसे आपस में। हाँ, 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 चल। कहो काका। हाँ, हाँ। लड़को बहिर है क्या? हाँ, कुछ लागत बा। बस देखन बड़ा सही लागत रहा, पहले देखे रहे। लड़किया सही बा, लेकिन ये थोड़ा कम सुनत है। सही है, देखत रहे, कहत का बा, सुनत का बाटे, पूछत है पढ़ाई। अब हो गयो, लड़किया कमात धमात रहे, कनवस थोड़ी हमसे कुछ ले दे का। ना, लड़किया सही रहे, परिवार सही रहे, हमार बिटिया सही रहे वही घरे। ठीक है, बस ये हमें चाहे, कमात धमात रहे। ठीक है। चला का? चला। हाँ, काकी। उनके सामने इज्जत पेश आया। ठीक बा? हाँ। हाँ, जाए लगे, नमस्ते उमस्ते कह लिए रच के। ठीक। अरे भैया आ गया। हाँ। का भैया, का राय मशवरा बा भैया तोहर सबके? भैया, एक आधा लड़किया पसंद है। हाँ भैया। अगर लड़की देखे के होए हमार, तो चल के देख ले। आज तो भैया ना, कल भैया हम 10 बजे आ जाए भैया। काका के लिए आए क्या हम? ठीक। हाँ, ठीक। ठीक बा? ठीक है। ठीक भैया, चला, अच्छा। चल। ठीक भैया, चला। चली हो काका? हाँ, हाँ, चला भैया, चला। बाबू प्रणाम। चला। जियत रहल, जियत रहल। ठीक है। ठीक भाई। चलते, आवे के रहे तो फोन सोन कर देही। चला, हम फोन कर देबे। हाँ। ठीक काका, ठीक काका। हाँ। ठीक बा, ठीक बा, ठीक, ठीक काका, ठीक, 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 ठीक। चलो भैया। ठीक भाई, चलते भैया, तब वही कल सुबह 10 बजे आओ। ठीक, ठीक बा। चला, पहुँच गए, उतरा, उतरा, पहुँच गए? हाँ, उतरा, पहुँच गए। चला। उतरा, गाड़ी खड़ी कर दी भाई, तब चली। खड़ा कर। चल, चला। अरे काका, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आइए। नमस्ते। हाँ, आइए, आइए। उनका संग ना लिया क्या लड़का? बस आवत हैं, बस थोड़ी। आए ना आयो से? नाही, फोन लगा ले भैया। हाँ भैया। का ते काका? हाँ। फोन नंबर उम्बर होय तो बताओ, लगाई। एमे रिचार्ज ना बाटे भैया, ला नंबर लगाई ले। बोला। चल लिख ले। हेलो। हाँ भैया। ये ले, अगुआ बात करी। हाँ भैया। कहाँ पहुँचे हैं भैया? भैया, बस चौराहा पर उतरे भैया, थोड़ा मर मीठा ले ले आवते भैया। ना, जल्दी करें भैया, जल्दी करें। भैया, 5 मिनट लगे आएंगे। ठीक बा, ठीक भैया, ठीक, ठीक। ठीक भैया, रखते हैं। ठीक। ना कुछ बोलल ना, उनके पहाड़वा पर रहत हैं का? ना, मतलब आड़े बुलाए हैं। आड़े बुलाए हैं, जैसे देखे घरे वरे ना चलते हैं, थोड़ा धीरे धीरे चला ना, बहुत जल्दी पहुँच जा पाए। ठीक बा? अब वो पहुँच गए, फोन करें, हमारी सब देर। कहो बाबू, लड़किये निक होए कि नाहीं? ये कहे थे तो लड़किये ठीक ठाक बा, अब चली देखी तब ठीक है, तबे बियाह करब, परेशान जिन होवा। देख बाबू, निक रहे चाहे ना, खाना हम ना बनाई। अरे पछतात है हम बहुत। हाँ, कुल हो जाए, तू शांत रह, तू सिर्फ देखे, चलते लड़की तो ओकर से चार जने खाना खिया खिया तो हमार हालत देखता खराब हो पूरा हाथ के। भाई टेंशन नहीं ले, लड़की बढ़िया से बियाह करब। पक्का कह दे, तो आज तोर बियाह परिन जाए, चला, चली, चला। आओ भैया। नमस्ते काका, नमस्ते, पहुँच गया, पहुँच गया। ठीक बा। बाबू प्रणाम। खुश रह बेटा, खुश रह। सब ठीक बा? हाँ, ठीक बा काका, ठीक बा। अच्छा, एकांत बहुत बढ़िया जगह चुने हैं। लड़की दे जाए, ठीक बा? बहुत लेट कर दे हैं। अरे भैया, का बताई यार। ट्रैफिक बहुत रहा। बहुत भीड़ रही बजरिए में। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक बा। चलो ठीक है तब, और कौन दिक्कत ना है बाबू? ना, कोई दिक्कत ना है ना। चला आए बैठे जाए रच के। ठीक बा। चला आओ, हम तो लड़की बुला लिया जाए। लेकिन बहुत अच्छा जगह लेके आई। बैठ जा। बहुत बढ़िया जगह बाटे। बैठ जा भाई। का बैठी थे, खड़े खड़े लड़की के बुलाए देते, तो देख लिहे जात रच के। अच्छा ठीक है, बुलाते हैं। कि बुला ले? हाँ, बुला ले, बुला ले, ठीक रे। ए भाई, ये विधायक। हाँ। अरे बेटवा, उनका रूपक लिया आवता है, लड़किया वाले आए हैं देखे। चला बहिनी, बाबू बुलावत हैं। चला, चल गए भैया। चला। का बाबू? बिटिया, ये लड़के के पापा हैं। बाबू प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ये लड़के हैं, नहीं, नहीं, लड़के। तो हाँ? हमारे में। अच्छा। अच्छा, दुनो जने के अगर अकेले में कुछ बात करे के होए, जाके कह ले जा। नहीं, सही है। जा, जा, अगर करे कोई बात। जा, जा। पूछ ले भैया लड़कियों से। ना, भैया ठीक बतिया बा। बे रच्चो। बाबू, बतिया के मन बहुत करता है। अच्छा जी भाई, यहाँ उजड्डई जिन किहे, लेकिन ठीक बा। उजड्डई। ना है, पाँच का रिश्ता टूट गया, बिहो टूट गया है। ना, ना, बाबू, ठीक है, ये जाए, पूरा हम संभालब। हाँ, मजाक बतिया। हाँ भाई, बहुत साफ और सही है। जा, जा बिटिया, जल्दी आओ। खा लिया। चला, यहीं बैठ जाए, का करबो? ओ फगुनिया, तोहार का नाम बा? रूपा। रूपा? नाम बहुत बढ़िया हो तोहार। अच्छा। का है? हमार नाम है उत्तम। का भाई? कहो, हम तोहका पसंद ही नाई। हमरे बड़ी लाज लागत है। लाज का लागल, लाज लागत है? हाँ। चलो, पसंद बाटी ने तोहका हम? हाँ। चला ठीक है, बाऊ से कहवावत है, बहुत जल्दी हमार बियाह हो जाए, ठीक बा? कह दे हो जाए, हमार तोर बियाह जल्दी करवाए थे। ठीक, जल्दी से कहा। हाँ। तो हथवा छोड़ा, इतना जल्दी जिन पकड़ा, पकड़ा ही बात हो। चला। चला वापस कहेंगे, मान जाए, ठीक है। ए, आ गए लड़के बच्चे। बाबू, चला का पसंद आई बहुत। ठीक है। का बिटिया, तोहका पसंद है ने? हाँ, हमें पसंद है। भैया, लड़की लड़के पसंद बाटेन, अब थोड़ा लेन देन की बात हो जाए। ठीक है। हाँ, हो जाता है। चाय बनाओ, जा बिटिया, चाय बनाई। ए, ये हमार देवर। हाँ, ये तोहार देवर है। बड़ा नीक है। जा बिटिया, जा। जा। जा बिटिया, चाय वाय बनाई दे। अब पियाएगा, एनहु से एक देर हो जाए ही घर। ठीक, ठीक। आज तो बड़ी मजा आएगी। ये तो मिठाई खाएगी, बाबू मोर बियाह कर के। आज मजा ही आई जाए। अच्छा भैया, 2-4 मिनट बात कर ले, दहेज बैठ, ले दे के। बैठ, ठीक भैया, ठीक, बैठ, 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 बैठ। देखा भैया, हमरे घर में तो दहेज वहेज लेत ना शादी होती, ठीक भैया, हम भैया बिना दहेज शादी करब। ठीक काका, बस हम ऐसे रिश्ता हेरत रहे। ठीक भैया, ठीक भैया, चाहिए राधे पियो, चली भैया, बहुत लेट होए हमारे। नहीं बनवत होए, अब बनाए चुकी होए। अरे भैया, बात ऐसन बाटे जाना, हम से बहुत दूर कहियो काम करे के बा भैया, अबे जमाना गेहूं बोवे के पड़ा बाटे। नहीं, नहीं काका, सही है, सही है आजकल। ठीक है, तब चलें। खेतवा में पानी डाल रहा बाबू। ठीक, ठीक, चलते हैं भैया, चलते हैं। अरे, एक बार अपने लड़कियों से पूछ लें, कुछ ले ही। कुछ लेन देन काका पूछ लें। लेन देन पूछ लें एक बार। बताइए, कुछ लेन देन तोर नाई ने? एक बार अपने लड़कियों से पूछ लें कुछ। भैया, तो कुछ चाहे होत ना? नहीं बाबू, हमको कुछ नहीं चाहे। नहीं काका, पूछ इज्जत रख दिए बेटा, तुम्हारे पास आज इज्जत रख दिए हमार। ना, बाद में कहा लागल गाड़ी वाड़ी की। नहीं भैया, कुछ ना, गाड़ी ओड़े चाहे भैया, गाड़ी ओड़े चाहे। नहीं, विदाई टाइम पे जिन तब कहा जाए कि अरे नहीं भैया, ना अगुआ, अगुआ भैया गवाह है, ऐसे कोनो बात ना है। हाँ, काका, एकदम सही। भैया, एक कपड़ा में विदा करो बेटी, भाई, मैं कपड़ा में ले जा भैया। ठीक, ठीक काका, ठीक, ठीक, ठीक है। ठीक है, चली भैया, बहुत काम बाटे। ना, चला काका, चला, चला, चला। अब तो देखा, एकरे काने में मशीन लगवा दे, टेंशन मत ले। अरे यार, बहुत देर हो गई, उनके बैठ गए। कहाँ चला गया भैया? अरे बगल में ही, दोस्त के रिश्तेदार रहा, अच्छा, अच्छा, अच्छा। चला गए ना कि नहीं? ठीक। अरे का बिट्टू, कहाँ चला गया रहा तू? अरे चला गए रहे, बगल में दोस्त के ससुराल रहा है। अरे तोहार हर जगह दोस्त के ससुर ही रहत है। चला कौन बात, मशीन लगवाए दे, जवन है ना तो सुन ली बा तू, पता पाए जाए बियाहो तोहार न होए। अच्छा, ठीक तब बा, चली? हाँ। हाँ, राम जोहार के। चले भैया। चलो, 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 चला, ए, ननका का हुआ है तोहारे? ये हमार बेटवा है। अच्छा, ठीक, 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 ठीक। सार है क्या हमार? हाँ, हाँ। चला, ठीक है। हाँ। ज्यादा जिन बोलो ना, सदी नहीं आए दे ही। चला, हाँ, ठीक बा। चला। अरे, चली, चली। अरे भैया, चली, चली। ठीक, ठीक, चला, चला, ए ननका तैयार हुआ, चल, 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 चला। चला भाई। समझाए रहा बाबू प्रणाम। चला बेटा। ज्यादा बोलो, चला, चला। एक देर चली, बराते उराते तैयारी किया जाए। लड़की तो अभी ठीक है भाई, चला ठीक है। अब बाबू हमका लागत खाना बहुत बढ़िया बनाओ। उजड्डई जिन किया, देखा, अब चली शॉपिंग वॉपिंग करी। तोहार का कोट लेबे, शेरवानी लेबे तैं? बाबू हमार सोच अरे प्लान रहा है। डगरी में कुल कर लिए बा, घर अरे बैठ के भाई, बहुत उजड्ड बात सुनता ना है, वहाँ दूसर मांगे ले आए कुछ। चला घर बात कर लीजिए, बैठ के। चला ठीक, ठीक। तू बाबू यार, चला ठीक, चला, चला, चला।